हाँ, डबल दिया। हाँ, डबल दिहाड़ी मिल जाए कि घोड़ा गाड़ा की। कुछ ना। देखा था हमने के, देखा, नान के देखा। देखा, अब सरवा आए ना घसटुआ, जब तनख्वाह लेके रहे, चापे रही है, हमसे न जो लागे, मलकिन के लगे जाई है, मलकिन देवावा, देवावा, और सरवा अबहीं आए ना आए, यह सरवा गरमत इतना, अब सारा आए ना देखा, कजनी क्या करत बाटे। आ, पहले इनका धक, पहले चापी तबे सुधरी है, ना इनका किदा निकाल देब नौकरी से, इनकर बहुत देखत है, आनी क्या नहीं, सार मलकिन लगे। का है मालिक? का रे चुतिवा भाई तैं आवत है? का करे, गा रहे मालकिन के लगे, तो ओ बीस काम फंसा देन, छाता ले, बेना तबाए। तैं मालकिन के लगे ज्यादा ही रोर करता है। तो लगे आए? हाँ। मालकिन लगे कौन कोपर पाक बा? उ कोतार पाक बा ना। ससुर हमसे बहस करबा तो, चल छाता लगा बेना आओ। गरमा ते कब्बे से ससुर पता न का करत हैं। छाता लगाए? चल छाता लगा बेना आओ। देखा है का, देखा? का बा? मार चाप लौड़की फोड़ देबे का रे, का रे? आ? तो का मारता है? अब हक बंद करब ला। अरे? हाँ, अपन कैले। का रे? का कुर्सी बैठ गया, उठ, उठ, पहले उठ। ए, तराजू बस ना दूर चला आवत है, बैठाउन देबे। नहीं, नहीं भाई, मार के इतना देर रहा, ससुर बैठे ना रहा। उठ, उठ, उठ। अब छतवा उतवा लगाए दे। हाँ, लगा। ओ बेना, सरवा गर्मी आएगी, जान ला। अरे, का भा? चाप सरवा अखी फोड़ दे, का रे? का? तोका लागत नौकरी से एकदम निकारे के पड़े अब। ए, इतना बढ़िया हवा देते तब। हे मालिक अखबार का रहा है। छतवा बंद कर रख तो बताए। नाहीं, अब तक कौनो बात जिन बताओ, तो वही कुल एकदम बेकार बात बतावत है, खाली काम कर आपन। ए, कहत रहा कि मालिक लगे फोन लगा के रहा। मालिक फोन लगा के रहा है? हाँ। सरवा एकदम। हे, एमा बा रिचार्ज? नाहीं, हमार रिचार्ज ना, ओमे सिम ना लगाए है, ओकर धर दे। अच्छा, हेमा? स्विच ऑफ बे यारी। का भी के खबी में रखे है? बैलेंस होना है ओमे। तब फोकट के रखे है का? खाली 100 पीस है। अब भाई मालिक, ई कुल रखे रहे, जे चार्ज नहीं है। अब थोड़के के पूछत हन मालिक रसीदा, तू ही नहीं खा पूछत हा। कहीं है, तीन तीन चार चार मोबाइल धरे हन। एक सरवा इतना कर्जा, सरवा ले ले हन। देखा, घसेटुआ अब ना देहेस। एक तब कहो यार, अबे दोनों दो मिले कहे रहे, पेटुआ लपेटुआ के। हाँ। का कहे जात है, ओथा कूलर लैट्रिन साफ करे भी ना। देखा सारी, देखा, देखा सारी, देखा, देखा, सब उल्टा बोले। तब? अरे ऐसे कहा था न, कह रहे कूलर गोड़े, मेथी लगाए, टमाटर, वमाटर। अच्छा। अबे यार, आए जाते बुलाए अब। जात है, रुको रहा। एक एक उड़े रखे जात है। हाँ, रखे। जेल वापस बुलाए के क्या? ठीक बा। उन्ना जंगर चोर है, काम सही से ना करते। मालिक नमस्ते। नमस्ते। मालिक नमस्ते। नमस्ते। कहो, ऊ का को जात है, ऊ घसटुओ का रात में से बुलावे ने? हमसे सहज तो ना मिले मुखिया। ना मिले? नाही, हम सब तो कहो, ओका भेजे रहे, कहे जा उनका से बुला लिया। मालकिन के लगत ना हमहू पेट का? भैया आवत रहे, मिले ना केहू। के जान तोरे मालकिन के चक्कर में मुखिया ज्यादा रहत है। वही गहो तोरे मालकिन के लगे छाप के बैठे होए। ओकर आदत बहुत खराब होता, अब ओकर निकार, कौनो बढ़िया मनई मिल जाते ईमानदार, वही धई लेत अपने काम। अरे तो का भा बाटे, बोल बतिया ले थोड़े मालकिन से कौन दिक्कत बाटे? दिक्कत तो बहुत बड़ी बा, जितना नौकर सारे आवत हैं कुल मालकिन के चक्कर पर रहत हैं सारे। लुगो साड़ी कुल उठाए ले जात सारे। ई बताओ मालिक, पूरा कुलवा गोड़ाए? हाँ, वो तो गोड़ाए पूरा। अच्छा, ठीक है, चला आ रे लपेटू, चला चला। ये पेटू। जाए मालिक? हाँ, जा, जा। चला हो। चला भाई। करे कहाँ तय रहे? हमने आए ना, का को जा चला गए कूलर गोड़ाए, और तय कहाँ रहे, का फिर मिले ना रहता है। हाँ, मोहे मालकिन लगा बैठ गए रहे। देखा, ई फिर मालकिन लगा रहा। लेकिन मालकिन के लगा रहे जाना मालिक, फुलौरी नंबर 1 के बना रहे, लाजवाब एकदम। सरवा, हमारे सरवा का कह जात है, मिलबाई नाई करत, ई सरवा नंबर लगा रहा था। करे, आ? तो का करे, धाय धाय मालकिन लगा जात है। हम कहा साहब, भाई, ऐसे काम कर जाए, मिल ले रच के। अब तोका निकार दे पक्का। तो उनके यार देबा ना, मालकिन तोहे घर से खेद देइहैं। हमर ला तोर कौनो चक्कर चलत बा? कहत है उन्ने गहन कुलवा गोड़े, जातन देख का? अच्छा रुक त, हमहू चलत है, ना तहू बाटी आ जात है, तहू चला जात है। का भा? चल, चल, चल देख का आई। यार लपेटू। चला भाई ये पेटू। एक तो राजू मुखिया कुल घेर घार दिहे हैं, देखत बाटा। एक काम कर यार लपेटू, बैठ। हाँ भाई राजू, पेटू। बैठा, वहाँ गोड़ गया जाना। जानत है भाई ये लपेटू? हाँ भाई ये पेटू। सब मजा जानत है। हाँ। वही चहेटुए के बा। चहेटुए के बा, सही के है। मुखिया का अपन आला बाला करे और जाए वही मुखियाइन के लगे। चक्कर में पड़ा रहे वहीं। चक्कर में पड़ा रहे, पैसवो ले ले, और आइटम आइटमो काटत रहत है। और पटरिया है मुखियाइन के। हाँ। और मुखिया कुछ बोल नहीं आए पावते न, अगर मुखिया ओका अगर कमो से निकारे कहत है ना, तो मुखिया मुखिया ना निकारे देते न ओका। मुखिया के चाप ही देते। मौज बा वही के। वही के मौज यार, बा। लेकिन मुखिया इतना रद्दी बाटे, अपनो से एक मुखियाइन के लगे जाए ना दे। हाँ। अगर हम से मुखियाइन के लगे चली, तो हमरो से काम बन काम बन जावा करत। तुमसे जमत है ना मुखिया, तू ना जात है कि ना मुखियाइन के लगे? जाए थे कि ना, उतना ना सट पावत है, वो पहुंच जात नहीं कबो छोटका। अरे तू बहुत चालाक, सोचत बहुत चालाक बा। जैसे हमार गोट्टी बैठी बाटे, वैसे दूसरे के ना बैठे हाँ, ना बैठे दे। लेकिन वो एक बात जाना, मुखियाइन के पटरियावे के बा। पटरियावे के बा मुखिया के। मुखियाइन पटरिया जाते ना, पैसवो टन टन देते न, और मुखिया चलत ना। मुखिया चलत ना। जाना हो। हाँ भाई, ये पेटू। लपेटू। चला ही देखा। मजा ना आवत यार। कुछ मजा ना आए गया। ये ज्यादा गोड़ा गाड़ा जिन यार, कैसे कैसे रहा है, ध्यान दी, डबल दी। हाँ, डबल दी, यार, मिल गया है कि? गोड़ा गाड़ा जिन। कुछ ना। देखा था हमने के, देखा, नान के देखा। का मालिक? ई का होता? अरे देखत है यार, गोड़त है, इतना तेज पसीना होइ के बाटइ। देखत है भाई, तो कौन गोड़ान ना है? अरे तो राजू भद्र भा बाटइ, कितना करा हो बेटा, मारे है नहीं आई है। ए मालिक, ये प्लान करत है। आए रोटावेटर चलावे गई। कहो। रोटावेटर ना चलावत हन यार, पाथर भा बाटइ ससुर। एक दिहाड़ी लेबा तू से, 1 रुपया ना देब। ई बतावा, 10 बजे से हमसे आए बाटी और साँझ होत बे, तो दिहाड़ी 300 रुपये हमार से बनी नहीं गई बे। दुनिया के दिहाड़ी 500 चलत बा, एक तो 200 300 दे। अबले रात दूसर कौनो मनई होते न, केहू कूलो गोड़े होते न। अरे तो राजू देखा था, इनमें सरवा जवन दूबी के जरी बाटइ। कहाँ निकाले हम सब हम सब निकारत है, आए पहले दूब हमसे छोले कोले। एका साफ किया यारी, यारी काट के। इतना मेहनत कई जा रहा के, कई बजा? बजत बा, 5 बजे जाता है। अरे ओ, छुट्टी टाइम हो गया। चला भाई, अरे! अरे का दिहाड़ी होई के मार से एक दिन भर के, में का 5 बज के हमार से एक दिन खत्म दिन। जा, जा, 1 रुपया ना देबे। नहीं, नहीं, मालिक के पैसे दे दे हमें जाना। 1 रुपया ना देबे, जा। अरे, ई कौनो बात है ना, घसटुए मार गोड़ दे, गोड़ दे और घसटुए वाले केतना के ये कुल है। हमार बड़दांगी जिन कर हम ना, का गोड़ी गाड़ी जाना। घसटुए से तू बढ़िया से रहत है, मालकिन के चक्कर में पड़ा रात दिन में आपन ना, तू आपन वही झुरा। छोटे भाई क्या खराब लेकिन आए। 1 रुपया ना दे, पीछे जा। हम दूसरे मनई से गोड़वा लेब, जा। 1 रुपया ना दे। देखा मालिक, इज्जत से मेहनत के है हमसे, हम ऐसे एक दिहाड़ी पैसे दिहाड़ी दे दी है। राजू, तुसे कब इसे गोड़ा ना सही से। अरे राजू, का हुआ इतना हमसे गोड़ जा रे साला, पूरा दूध छोल जा रे, कहा था सब मेहनतन की है, पसीने पसीने ससुर होई गए हमरे सही के। देखा है, कब उन पसीने ना आए बाबा। अब पोछत गए हैं। 10 बजे से आए, हाथ के एक हम सब बैठे ना आई। पैसे ना मिले तो ऐसे के? और चली हमसे, 1 रुपया न देबै। एक बात सुन मुखिया, अगर न पैसे तू देबा त हमसे चलते मुखिया के लगे। मुखिया के लगे चलते हैं। चला, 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 मुखिया के लगे। चला भाई, पेटू। मुखिया ने ससुरा जीते था। अच्छा, एक काम करा, मुखिया के लगे जिन जा, चला देत है, तो ऐसे घर चला देत है। हाँ, चला, मैं चला। यार।